अरे पंडित जी, प्रणाम। काहे कमरिया के देता, मथवा चूम लिहे होते हैं। अरे पंडित जी, गलती होइ गई। गलती होइ गई, गलती सुधारा है का? प्रणाम। अब बताओ जजमान, कैसे चले? पंडित जी, हम्मा भेजे हैं। हाँ। सत्यनारायण कथा सुनावे के है। अच्छा। हाँ। एका महाराज हमका ना बतावा, अबे एक महीने पहले भागवत कथा तोहरे हियाँ बैठ रही, कहाँ काशी अयोध्या से। चला ठीक है, उ जौन भागवत कथा रही, ओमे अच्छा पंडित रहब जरूरी है। हाँ, और ओकरे बाद बतावा, बियाह करे, हमें पंडित बोलाई लिया, दूसरे से का हम बियाह करावे लिया ना रह गए हो, केस खराब होइ गए हम, बतावा। अरे पंडित जी। तोहार राजा बाबा रहेन, हमका कबहू छोड़े ना आए। आज तोहे से नई नई रुपया होइ गई यार, बतावा। पंडित जी, गलती होइ गई पंडित जी। अरे गलती का होइ गई महाराज, चला ठीक है, सत्यनारायण बाबा कथा है, आओ जरूर। ठीक है पंडित जी। इंतजाम करा। पंडित जी, सब लेकिन बढ़िया। ई चीज ध्यान दे, हमहू गरीब पंडित ही, हमरो जौन है रोजी रोजिया रीस महाराज चला था, लड़किया बच्चा ही जियत है। तोहार राजा बाबा रहेन, कबो छोड़े ना है हमका। ठीक है पंडित जी, गलती हुई, आप सब अब ध्यान चला ठीक है, सत्यनारायण बाबा कथा है, आओ जरूर हम। ठीक है पंडित जी। चला ठीक है, आज कतौ पंडित ना आइ पाए, आज चला मौसा हमरे लगे।